करेहिया टूट जाती है भैया। बुढ़ापे दार। अरे राम हो, ए भैया, भैया, पानी दे दे एक लोटा भैया, नहीं मर जा भैया। तो का हरदम चौकासे रहिहैं, इनके रहाइश ना, तनी तनी बैठा रहा तबो हमार रहाइश ना लेइहैं। इनके दिमाग खराब कर देहे हैं, इनके बुढ़ाई गए हैं, इनके मार दे, एक आध दिन में जहर दे दे, इनके शुद्ध हो जाएंगे। आवाज, तू हरदम पानी पानी मांगत रहत है। बेटवा, तू हरदम न संझा का न सबेरे एको आराम करे नहीं देते आवा है। तोरे हरदम पानी पानी देते ना है। हमका अलग करवावा त करे कहत रहे उन्होंने बीचे पलान में। अब ले आ ऊपर, हम ना जा, आप ज्यादा करबे हमरे गुस्सा ना, हम जाते, मांग ले अपने पानी वानी, समझ ले, हम का ना छुआ कर, भट। ए भाई, ये जा, आज हमका घुरा ना, हम अपने घरे में रहा दिया करा, समझ ले। पानी दे बेटवा, पानी दे बेटवा। पानी ना, तुका जहर लाई दे, जहर। समझे? पानी चाहिए, पानी चाहिए। पानी दे बेटवा, पानी। यही ताई से इन पर खोइन बेटवा। एक लोटा पानी देबा, बूढ़ा पीता है भैया। ए भैया, दे दे पानी। ये दिन देखे पड़त है बेटवा। पानी दे दे भैया, केहू पानी दे। हे बड़कऊ, उनका बप्पा तू समझा रहा, हम ना समझाऊ। हरदम पानी पानी मांगत रहा था यार, तू उनका समझा रहा। का भा? यार, वो हरदम पानी पानी मांगत रहा, तो काम न बूत के करिए, एको काम करिए ना, बुढ़वा बना है वो अपने। बुढ़वा बना है ससुर, उनका कोनो काम ना है ना। काम ना, हमका बोलिए हरदम कि पानी दिया, पानी दिया, खाना लावा, पानी लावा, काम करा, उनका छोटका ना बोलिए एको दान। चला, आज जौन हुए के रहे, होई जाए यार, ये बुढ़वा आज तू सार फैसला कर दे, नहीं तो हमारा ठिकाना नहीं जाए। हाँ, अच्छा, ठीक है, ठीक है, अब हम फैसला करते हैं, चला। पानी होए ना, हम भाग गइया पनिया पिया दी यार। गइया एकदम गुस्सा लागे, खाना में जहर हम डाल देबे, जान ले। जहर जाए बाद में, अबे जौन होए देखा जाए, चला आओ देखा। चला। रुक जा, पानी बाल्टी हटा लिए। यहू सब पाले, छोड़ नहीं देते यार। अरे यार, दुई कुल्ला दूध मिलत है, छोड़ दी ससुरऊ। अब का बताई, हमका ले लिया, इतना ना कर पाऊबा तो का करबे तू? दिमाग खराब है यार। जिंदगी अरे राम हो। या मारा था, या। इनके तोका कोनो काम धंधा ना है, तो ये खोखा था, तो दूर यहाँ। अरे पानी पियाओ तो इनका ही वाले पानी पियाओ, जाओ, का पहले गाय पानी पियाओ, जा। जा, जल्दी जा। जल्दी जा, जल्दी जा। जल्दी जा। अरे भैया, ना मारा भैया, जा। अरे ना मारा भैया, ना। कोनो काम ना बूत। अरे भैया। कोनो ना काम ना बूत। ले जा एक सारे को, उठाओ। खटिया पे ना, इनका खटिया ना, पानी देबे, कुछ ना देबे। उठाओ। या बिस्तरा गंधवा दे हैं एकदम, बिस्तरा गंधवा दे। छाड़ दी है आइके, छाड़ दी है। बिस्तरा गंधवा दे हैं। जाओ, उठाओ, गोबर काढ़ा, पानी पियाओ, ट्रेन जा। अपने सब बाजारी। कोनो काम ना बूत। जा, निकल, निकल। निकल, निकल यहाँ से, जा। जा बेटा, भाग, तोरे सबके सहारे बेटा। अबे, झाड़ के जा, जा, पहले, पहले हुआँ जा। सारे बना आए के, ना कोनो काम करे यार, जवान बुढ़ाई गा। अरे, हटे, बूढ़ ना छो, जा। जा। बहुत हो गया, गोड़ जा, अपने छोटको को बुला ले, उन्हें को उकरा। हम सब ना उकरा बेटा। जा, जा। चला हो। पानी दे दे भैया, पानी दे दे। माई मर गई, यहाँ आवा है, नाटक करे। लाठी दे दे भैया, जवान आ पाए जवानी में। अब बुढ़ापे में बनी यहाँ बीमारी इनके, तो यहाँ पानी मांगता। जा, जल्दी करा। खेत बारी पहले न गान धर चला, चला। छोड़ाई। अरे तू ही सबका भाई। चला बाजार जाए, कहाँ भाई? अरे मोर बेटा, जा। अरे सारे, मारा। पानी दे दे बेटा। पानी नहीं, पपा दे सारे। पानी दे दे बेटा। दादा, का बात के खटिया पर गई? बेटा, पानी बहुत प्यास लगी है। दे ना बेटा, उन्हें हमार भैया बहुत मारे। ओ छोटकवा बोला ला, उठा भैया, पानी है, लावा मोर भैया। तो दोनों बाबू, मतलब, एक खटिया से गिरा है, पानी वानी मांगा था। वहाँ गिरा है? हाँ। चला देखी तो दौड़ के। चला, चला देखी, यहाँ पे बाबू। का बाबू, काहे गिरा है? भैया, दो एक लोटा पानी मांगे न, बड़काऊ देना, बहुत मारे बेटा। आवे दिन का सायं का। भरोसे बेटा, जाना जिंदगी बर्बाद है। अरे बाबू, गोड़े ना गिरा, तू उठा पहले, हम पानी तो बुढ़ापे सहारा के हाँ। बेटवा। अरे हम बाटी ना, जब से माई मरी, जब से माई मरी, तू आवा कर पहले खटिया बैठा, तू हम खटिया बिछा के चला, बैठा, गिरा दे तू खटिया पर से। बहुत मारे भैया। आज बाबू बंटवारा कइ दे ना, वो चला भुइयाँ हमारे नाव कइ दे। बाबू, भुइयाँ ना हुआ तो हमारे नाव कइ दे, इनका साइन का फूल लिखवा दिया। हाँ, ये वो लिखा दिया, भुइयाँ के लालच में चाहे गोड़ गिरी है। बैठा तू, का हमें बात बतावत ही। हाँ बाबू, बतावा तू का बात है? तो हम आई मर गई, वही बिछौने भीतरा में। हाँ। बक्सवा में थोर के पायल, कमर करधन वर्धन धरे हम बेटवा। हाँ बाबू। तू हमार सेवा कर, कभो कभो दिलाई ले, हाँ। ठीक है बाबू। तू बताया ना बेटवा। लेकिन बाबू, तू मरबा कब? अरे बेटवा, तू ये कहा बेटा? अरे, वो मतलब निकल गया, वो साल कहा रहे तू का? अरे बेटवा। बाबू, देखा, हम तो सेवा करबे, तू भले का बता जा। पहले वहले देखा मत, बेच देबे ना, देखे साल तो का और होए बाबू, तू सेवा होए। बीचो बीच में चलावा करो बेटा। हाँ बाबू, वो आज बताई थे, वहीं का रहा, ठीक लौंडा। है, तू जा काम कर, हम थोड़ी देर बैठे रहा। ठीक है बाबू, जाते हैं हम। देखिए, आपके यहाँ पता है, कोनो लौंडा पठा जा, हमको लेके लाठी, आज होए लड़वादी में। बुढ़ापे में केहू सहारा न होए भैया, बेटवा बिटिया केहू के न होए, सब माया पैसा के है भैया। बोले, वो मतलब अरे चलते हैं यार, पहले मूड यार, खराब तू कर वो नहीं खान हो जाता, यही गुस्सा लगा था बोले। आज बाजार में आलू बहुत महंग रही हो। आलू रही? हाँ। कितने में रही? 25 रुपये किलो पहुंची। यार, तू इतना काहे? चला यार, चला। अपने दुनू टाइम दे दे, उनके टाइम सारे का। चला। उनके ताई ना लिए। गोरी हम। अबे बाजार से आवता है, रुक जा यार, ता न चला करे। अबे बाजार से आवता, अब उन्हों फिर अल्लाह है, कहीं पानी दिया हमका। अरे तो पानी दिया तो उनका भाई हम आग दे दे पानी, ससुर आवत आवत मूड खराब करी है तो साइकिल पर से। ले आ मुर्गा, उहे कचौर छाड़े जाए दे, गुस्सा लागे हमरे। हाँ तो जाए देबे करबे। उतरा। ये यार भैया, तू तो पनवा लगवा रहे ले छोटकवा। पान नहीं तू का भाई, हम साला भाई, आलू, आलू सार बड़ा ए, ए बुढ़ऊ। आ गया बेटवा, जा पहले पानी ले आ, इतना देर बाजार से आवाज नहीं आई। ए, छोटकू, जा कर बोला था। अपने कमरा में रख्या। हाँ, अगर ये कहीं ओके छोटकई पतोहिया दे, मेहरारू देख के तो लइके लालची नहीं है। ए बेटवा, कुछ खा ले, कुछ। बेटवा कुछ लाया खाए बेटवा। लावा ही कटहर खाबू? ए बेटवा, खाबू? यहाँ खाए खाए तो आई चर्बी बाढ़ी है। कौनो न काम के न काज के सारे जैसे आई वैसे, जैसे आई वैसे। अरे बेटवा। मूड खराब करा, हमारे पड़ाक से भाई तुका बता देता ही हम। अरे बेटवा। वहीं पहुड़ा रहा था, पहुड़ सारे। कुछ खा दे बेटवा, आता ही। खवाऊ तू का भाई? हाँ बेटवा। भाई खवाई तू का? यहाँ। लाओ कुर्सी लाओ। लावा ते तुम भी आ दे यार। कुर्सी लावा ये सारे, एक तो बुढ़ाए गया, मर गया, तो ससुर कबो कुर्सी मिल जाए। अरे ले, तुम भी आ दे यार, तुम क्या देखा, छोटकी चाय वाय बनाई कि नहीं? छोटकी ना, हमके इतना तेज पिराता गोड़, तू का बैठा के लेके आई, उठ, ये का बैठा, उठ। उठ यार, उठ। इनके, क्या पानी वानी लेके आवा? लावा तो भाई यही, लावा है, लेकिन अब तुका पहले कुछ काम कर ले। इनका इतना खवाई ना, साइकिल चला के आओ सही। अपने कमाए में एक तो मोटरसाइकिल नहीं ले पाए हैं। मोटरसाइकिल सबके बेटवे सारे घूमत हाँ, ऐश करत हाँ। ये इतना कमावा जाते यार, एक ये हो तो आज अगर ले होते, सब कुछ करे होते, घर दुआर बनवाए होते तो अब भाई हम ऐसे खाए के जाए भी गया खाए ले। कुछ बड़े बेटवा खाए दादा भाई। अरे तू ये क्या खा, खा, जितना खा के भाई तू का। खा, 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 खा। दादा बेटवा। जा यहाँ से। तोहरे सब सहारे जिए चाहिए बेटवा, ये सब तोहरे ताई बनाए। हमारे ना बना, देखा तो करम कहेंगे जो करम करे यहाँ तू। ओए, बड़की भौजी ये सब रोज तू आज भोगते नहीं है। बड़की भौजी कपड़ा छोड़ के गए रहे, ओकर कहते छाटा ही अरे भाई, अरे। भाई, बहुत अरे, मान ले, पैदा करन तब तो कहा, हाँ, पैदा कर दिया। और सारे पालक रहा तो नानी माई याद आवे। जा छाटा, जा छाटा। नहीं बेटा। चल, हम, तू बैठा रहा, बड़कू, हम इनका कहीं का होता है ना। जा पहुंचा के आवा। कपड़ा छाटा, उठा। जा पहुंचा के आवा। अरे भाई। मर गया साला, छुट्टी मिले। जा। जा। अरे भैया। चल, वो कपड़ा छाटा, इधर आ। चला, हम नलके चला, छाटा। अरे भैया। अरे भैया। ए, गइया पानी पे यार नहीं। अबे ना पे यार। तो का करे पानी पियावे गाय का? गाय पानी पियावे। गइया पानी पियाओ। पहले बाल्टी उठाओ, पानी। बाल्टी उठाओ, पानी, पानी। यार भैया ना चल पाओ यार भैया। यार तू काहे इतना ना चल पाओ? बुढ़ाई गया तो वो। इतना ना बुढ़ाई गया। देखी गौना का सब कार करा थे इनके ससुर के। ससुर के। इनके। ना जा पाओ भैया। हमारा भैया। हमरे मुंह तू चूरा थिया। अब और सबके नहीं। दिमाग खराब है भगवान। का करी हम? आज तू संभारा इनका, हम तो ना संभारब। का खाई जाने दे ससुर, तू मारब का लाल हो गया भाई तो आज। सोना सोनिया नी रूप दा नजारा। आज पहले छोटकऊ को बुलावा, फोन करके बुलावा, हम जात ही, नहीं तो आज फैसला कर दिया। आज अरे यार, होए हो, समय आवे दिया, थोड़ा और बुढ़ाई दिया तो आई जाए। कैसे होए यार, तू कितना दिन, तू बड़ा है घर में। तो? तो फिर? बड़ा ही तो हमरे हिसाब से चले कि तोरे हिसाब से? भैया, दादा भैया। तो चुप रहा ना भाई यार, लाल कह दे, बता देते हैं भाई। खाना लगे। भैया, भैया, वो दे दे बेटवा, दे दे, दे दे बेटवा, अरे ले, बेटवा, खा। दे दे रे। ए, तो हम इनका खा लिया। बेटवा, खा ले। ये खा रे हमका। इनके हरदम खाना ला। चल, ए, आज पहले बड़कऊ को बुलाओ, बड़कऊ का, बड़कऊ। चला ठीक है, मैं बुला लेते हैं यार। परेशान है ये कब्बे से ससुर, ना काम के, ना काम के कोनो। एक तो अढ़ैया में खाई लिए, अब इनके पहले चला खटिया बैठावा। खटिया ना बैठाओ, जाए खुद बैठे। जाए खुद बैठे। चला अपने सब पहले बताई। हमार चप्पल हो, उठाओ, इनके छोड़ा। चला। इनका टांग के ले चला। तू हटाओ, इनका टांगा ना। टांग के ले चला ना, एक टांग के ले चला। इनके टांग हमार। ना काम करेगा, ना भूत करेगा, चली यहाँ, यहाँ। और ना कमा जवानी में, ऐश करा। जा। ल्या, ये खा। समझ्या? ल्या, ये चाबा, चाहे खा। चल, तो इनको बुलाओ, चला। कटहर खाई लिया, खानवा, खानवा खाइए। कटहर, बड़हर, ल्या खाबे? खाना खाइए। जाओ, का बुला के लेके फोन कर। पौड़ा ही, सही पौड़ा में बैठा ही। अब कहूँ गया तो मारब कान। आज चलिए, अब का हो? तू का करत है? काहे लता मारे, पहली बात तो। छोट है, छोट की तरह रहा कर, समझ ले। चला पहले, बड़को बाबा उनका आज फैसला होई। काहे फैसला होई? एक सब बंद कर, चला। अरे फैसला काहे होई, तो बतावा हो। यही बता दी, पूरा गौना गोहार लगा दी। गौना गोहार लगाइन दे, उनका चार लात मारे, गौना गोहार होइन गए, आप कौन गोहार करेगा? की बताइस गौना में? गौना में क्या बताए? जो तुम्हारा था गौना देखत ना रहा खड़ा होई के, बात करता है यार तू है। गाँव ना दिया, तू ही फैला है बा, टोला पड़ोसी में। का हम फैले हुए हो? अब अरे यार, तू दिमाग ना खराब करा, चला सीधे, तब बताई तो। चला, का बात तारे है? ज्यादा अगर आज मारे हो बता, आज लठबाजी हुए, हम जोन कहीं। बड़ा बने कोशिश ना करा, छोट रहा करा, छोट की तरह रहा करा, काहे, काहे तू बाबू मारा? चल, चला। चला, तो किया ले जा? हम एक चीज बता देते। तू बतावा यार, तोहरे तू तो जाति दिमाग से खराब मामला किया सब है। होता है, नहीं दो लात मार के साले भगा दी जाए बस। जान ले। तू देखा। हाँ, बताओ आप, दिखाई दिया। उनके मरे के बाद ना पूरा धन दौलत हमरे नाम आए, खेत बाड़ी के, तोहरे नाम आए ना, आधार कार्ड में बहुत छोट आ। अच्छा। दाढ़ी मतलब ना मोछ हमरे सबके तो देखा। तू दे आई गया है। तो तू दे भुइयां जगह ये सब ले लेबा ना? अरे यार, तू का पउबे? ओसे बड़े, का पउबे? तो फिर हमरे सबके कहा, नाम का चाहता? तू कह दिया, हम सुन लिए। ये कहा था कि तू हमरे कहती हो जा, उनका मार मुर के भगा दी। मारा ही बुढ़वा सर कह देंगे। हाँ, तू सही कहा था। एक बात यार, भुइयां दे भाई, हाँ, दे भाई, ई बात यहाँ पक्का मर गया। हाँ यार, मारा तू उनका। चला। अगर ना मारे, तोहरे मारे को ले हाँ, हम का मारे का है? चला मार के दू चार लात माइन। चला। चला। हाँ, तो ठीक मार दे बात। का ठिकवा दे बात, चला। तो लाइन लेवा मोर। यार, जल्दी। चला, आज इनका बुढ़ाउन को मारे तो आज इनका गाने लगावे का इनके बा। मारे के बाद तो तोहन संगे भुइयां जगह ही लेबा, हम उधर देबा, नहीं देबा। का आवाज के दिमाग ये बुढ़ौना दे जाए, हमका सख्तवा है कहे, जानता है? हम तो सख्तवा आया है। ई सार हागवा दे दे, करो, रोज ले जाए, धोए पड़त हमका। और इनका बुढ़ौन को आज का करी, आज दो चार लात मार के इनका भगा दी। जब वो नहीं का हरदम करे रहा, तो तू इनको भग गया, और क्या? अरे, छोटका, छोटका, भाई, हम तो खुद बोल रहे हैं। अब कहिए, भुइयां सब तू इनका देबे, अब बताता, तू आधार कार्ड में उम्र ही ना आया। तू का ऐसे उल्ल खाए जाओ, उल्ल, उल्ल। चला, आज इनका बेचारा मार का जीव छुपा लेंगे। आई गया भैया छोटकाऊ, आई गया। हाँ, आई गया, भैया, पकड़ के भेंटा। आई गया, आवा भैया, आवा भैया। हाँ, हाँ भैया, चुप रह जा बुढ़ऊ। तू कहत रहा भैया का सब तुमका दे, सब कहता इनके ना होई गया। अरे भैया, दे भैया, बेटवा, सब तू ही का दे बेटवा। बुढ़ऊ तो कहाँ पकड़ चवरिया दे, भाग जा सारे। भैया, कहते रहा बेटवा, कब इनका दुला चल गया। चुप रह तू। हमारे तो हम बेटवा, बुढ़ऊ। जा सारे बुढ़वा, भाग यहाँ से। सही है, सही कर दिया। जा सारे बुढ़वा ने तू। इनके 2 लाख पर कहाँ देखा? जाता रहे बुढ़ऊ सारे। का हो, जा। कहू? ए! जा सारे। हाँ। यहाँ आवा। कुछ बताए हैं? बताए यार, भुइयां जगह सब तू सब ले लेबा, नहीं तो दे ना सारी का। बुढ़ऊ जाता ना हुआ। ए, यहाँ आओ भैया, का बा? ये कहाँ रहा थे, ये समय दिखाते नहीं। अरे बुढ़ौनू कहे दुकान खोला दी, तू का हमारा कुछ खर्चा पानी चलो, दुकान एक रुपया जुहात ना है ना। अरे ऐसा है, ये तो बात ना माना, जवानी में बहुत है, बैठा खटिया तू, बैठा। बताओ भैया, जल्दी इनका काम तमाम ए, बैठ नीचे, बैठ नीचे, बैठ नीचे। बैठे रहो, बुढ़ऊ, बैठ, बैठ नीचे। नीचे बैठ, नीचे बैठ। ए, छोटी। शांत रहबे कि नहीं? पहले रह, रुक जा, अबे 2 मिनट रुका। मारब इनका भी, जब तक जीहैं तब तक मारब इनका, हम भगवान कसम खाए का। ना, ये भैया, इनका बहावा भुइयाँ जगह ली कर अपने ना। अगर ये तीन जने काहे का भटकत है ये मुँह में? अगर ये जवानी में कमान होते ना, तो आज हम मनई खिना घूमी सकते। इनका बहा जगह यार, देखा, कल तो आज, आज के तो अब पलवे पलवे बीत जाए, कबहू ना होए पाए। ठीक है, दोहा, के दोहा दोहा है। ठीक है, तो आज सब बात सही है, लेकिन इनका का बताएं तू का? हाँ, इनका बताएं। हाँ? इनको कुछ बताए रहे हैं? ये बताए रहे हैं। बताए रहे हैं। ये का सोचा? हम सोच ले जो हमरे के में रहबा, हमरे सब के में रहबा कि इन्हीं के लेके पारा रहबा? अरे नहीं भाई, हम तो भैया तोरे साथे रहब, इनके सब के साथे रहब भाई। ये बूढ़ा उन्हों कहाँ है? अरे नहीं, पहले तो इन्हीं साथ इनका धोती कुर्ता छांटत छांटत हम सकताए गए हैं। हम सोचे कि जल्दी मरिया भुइयाँ ठिकाए। यही का, यही का, यही का हम ना लीन इनका। हम जानत रही ना ये बुढ़ापे में जाए दी हैं। जन्म भर के पाप इकट्ठा करे। अरे बेटा। ना आया होता है ये। सारे तुहार मारी रे भाई, तुमका हम तीन जाबा बता दिए थे। बुढ़वा साले ने। इनका मार इनका जानता है? इनका पहुँचा दे इनके सरिया में। सरिया में पहुँचा दे। सरिया में पहुँचा दे। आज के घर इनके सरिया में है। इनका बुढ़वा आश्रम में कहाँ है? बुढ़वा आश्रम में है, वही सरिया है आज। घरे में आज के बाद ना रह पाओ। बुढ़वा चला। जा, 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 जा। कोनो दया सीन लाने जा। जा, जा, जा। जा, जल्दी जा। जल्दी जा, नहीं जा, तू सब में। रखा पहले इनका। कहा कहीं बेटवा, बेटवा कब से चिल्ला रहे हो, तोहे नहीं भैया नहीं। के बाद थोड़ा पैसा लगा दे। निकल जा, इनका लेके यहाँ से। इनका चला लेके, इनका बाहर दे जा। इनका दुकान दौरी बंद करे, दुकान खोला हुआ है। ज्यादा मुनि मार, पकड़ा के। अरे, इनका ले जा, कह दे, यहाँ दुकान दौरी चक्कर में ना पड़ो, चलो, तू हम बाहर लगवा दी कमा। मार, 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 जाओ, चल। अपने पास पैसा रहे, सब आ नहीं, कहूँ ना आना। ले जा जल्दी इनका। जिंदगी भर मर जा सारे, मरा। अरे भाई, ना बाबा भाई। ए, रुका, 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 रुका। रुका। एका साले के जात जात एका लतियाई दिया। तीनों जने तबे इनके जौन हड्डी मूंछ खाई जाए। पहले तू ही मारा बड़को। मार, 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 मार। जात जात इनका तोड़ दिया। ओकरे बाद में ठीक है, हमार बात सुना, दोनों जने के बात बताओ तई। जगह जमीन की टेंशन ना करे, हम इनके जगह जितनी है सब लिखवाए ले अपने नाम। ठीक है, ओकरे बाद में चला प्रेम से इनके का बा, ससुराल मर जइहें, इनका कोनो मतलब है? अब ओके टेंशन ना लिया। चला हम तुका बढ़िया नौकरी लगवा दी, आराम से कमा और तोहार शादी ब्याह करे का जानता है नहीं? हाँ, तो हाँ, ले जा, ले जा। चल सारे बुढ़वा, चल उठ। ले जा। उठा, उठा, मेरे दूर कइ दिया। अरे मारे, ये इनका सब सुधारे ना ये। बेटवा, बेटवा, जा, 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 जा। यहाँ तो एम पहुड़ाया। एम पहुड़ाया है, बहुत दुनिया के चाचर कइ दे हैं। हाथ में यही मरे। उत्तर दक्षिण करी, पूर्व पश्चिम। अरे उत्तर दक्षिण करी, उत्तर दक्षिण करा। इनका मारे, मारे, मारे सब यहाँ से सराहू का। ना मारा बेटा। ले जा, ले जा। ना मारा बेटा। बदबू, यहाँ बदबू बहुत ज्यादा है। आवा बेटवा, चला बेटवा, ए बेटवा, तो कहीं, कहीं पालिन पोसिन बेटवा। अरे बेटा, अरे बेटवा, यही ताई तुका सबने पैदा किहिन, बुढ़ापी ताई बेटवा, साथ देवा मोरे बेटवा। मारा भकहलिया, भकहलिया सब दोन फर गए बेटवा। कमरिया, वमरिया टूट गए। आज जमाना बहुत खराब है भाई। केहू केहू के ना हुए बेटवा, बिटिया केहू के। सबका अपने अपने मस्ती में जिए का बेटवा। अरे बेटवा, अरे बेटवा, अरे बेटा। का हो बप्पा? अरे यार, तो रोल खतम हो गया, अब ना मारा भैया कम से कम। देखा भैया, तू सब इस तरह ना मारे। चुप रहा यार। भैया इनका समझा दे कि तू सब इस तरह ना मारे भाई। काहे ले ई बाप महतारी हैं, तुका जन्म दे यहाँ। ई बात सही है हो। ई काहे ले कि बाप महतारी जौन हो, बहुत पुण्य से मिला। बिल्कुल सही कहा था भैया, हम अरे भैया, अगर वीडियो अच्छा लागत हुए तो लाइक करा और सब्सक्राइब करा और सब जने घंटी दबावा। घंटी ना, का दो का? ये तो ना, एक एक पलरी भैया कमेंट करा। और दूसरी बात, हमारे सबका सलाह है, रुका रहा सबने कि केहू अपने माई बाप के साथ कभो अन्याय न करा। ना करे भाई। वो तुका पैदा किहे यहाँ, जन्म देहा तो उनके खुशी ख्याल रखा। चढ़ावे वाले बहुत जने रही हैं कि एका करा, ओका करा, एका करा, एका कभो ना करे। बिल्कुल ही अपने मन में गलत भावना ना लाया भैया। भैया। कमेंट कर द्या, कमेंट से पता चले का गलती है हमारे सबके। झोरुआ कमेंट और जो तुका खराब लागत हुआ, नीक लागत हुआ, कमेंट करके बतावा भैया। ओका सुधारा जाए। सुधारा जाए। और अपने चैनल का नाम है बलमा देहाती कॉमेडी। कॉमेडी। नमस्कार।